हमई डोली में बैठावै जब नउनिया सखी, काँपै मोर बदनिया सखी ना। हमई डोली में बैठावै जब नउनिया सखी, काँपै मोर बदनिया सखी ना। लोग देखने को आई, सासु ताड़ने को आई, लोग देखने को आई, सासु ताड़ने को आई, बोली बोलने को खड़ी है जेठनिया सखी, काँपै मोर बदनिया सखी ना। बोली बोलने को खड़ी है जेठनिया सखी, काँपै मोर बदनिया सखी ना। हमई डोली में बैठावै जब नउनिया सखी, काँपै मोर बदनिया सखी ना। हमई डोली में बैठावै जब नउनिया सखी, काँपै मोर बदनिया सखी ना। लोग देखने को आई, सासु ताड़ने को आई, लोग देखने को आई, सासु ताड़ने को आई, बोली बोलने को खड़ी है ननदिया सखी, काँपै मोर बदनिया सखी ना। बोली बोलने को खड़ी है ननदिया सखी, काँपै मोर बदनिया सखी ना। हमई डोली में बैठाई जब नउनिया सखी, काँपै मोर बदनिया सखी ना। हमई डोली में बैठावै जब नउनिया सखी, काँपै मोर बदनिया सखी ना। हेलो भैया बहिनी हरो, नमस्ते। हमार वीडियो ना किंचो नीक लाग जाए आप सबको तो लाइक, सब्सक्राइब, शेयर करब ना भूलत जाया। जहिया कौनो वीडियो ना बनाई तो आप सबके पास सबसे पहिले पहुँचे। और आप सबका कैसे वीडियो पसंद आवत है, कमेंट में जरूर बतावत जइहें। बहुत बतलाए लेन भैया बहिनी हरो आप सबसे। अब चली थोड़ी देर ओलर जाई, आराम कैली। और एक बात भैया बहिनी हरो करे का है हमका आप सबसे, हमार जेठनिया मिल जाए, हमार बूढ़ा मिल जाए तो बतावत ना जाया कि ललकी हुईं पेड़वा के तरफ पहुड़ के आराम करती है। चुप्पे चुप्पे आई यही भैया बहिनी हरो जीव बचाई के, नहीं दिन भर काम में मढ़े रहत ही। यही गर्मी में बहिनी हरो कौनो काम करे के ना मन कहत, इतनी गर्मी लागत हम का बताई। बहुत नींद लागत है, चली सोई जाई। हे मोटकी, देखतिया बहिनी, हमरे एक्को पतोहन का पता नाइन बहिनी। राम दे कहत है, तीन तीन पतुआ होते हुए दुआरे महारे केहू नाइन। यस गायब भया है तीनों मिला, पता नाई कहाँ को छिन्न होइ गए भतार काटिन। आवे तो अब्बे बताई थिन के तीनों जनी के बहिनी। राम दे कहत है, यस जीव जरी गबाए कि हम का बताई। ओ मोटकी, मोटकी, अरे कहाँ गयू, मरी गयू मोटका ना? देखतिया बहिनी, एक्को गोहराए सुनत नाई, यस हमरे गुस्सा लागत है कि हम का बताई। आई हो मोरी मैया, ई तो हमार बुढ़िया बड़ी गुस्सा में लागत है। अब चार बात सुनाई। अरे का है अम्मा, काहे का गोहरावती? आई गई मोटकनो, भतार काटो धौलो। अब कहाँ गए रहो मोटकना? दुआरे महारे केहू नाई ना, पता नाई कहाँ तीनों जनी उछन्नी भया हैं। कहाँ गए रहो? अबे बोलू नाई। अरे मोरी बहिनी, अब तो कौनो न कौनो बहाना मारे के पड़ी। रहा बूढ़ा, हमहू तोहार पतुआ होई पतुआ। यस तुहे पट्टा पढ़ाउब कि हवा न पउबू हवा। वहिरिया का मुँह घुमाए के मंत्र पढ़त या मोटकना? अरे अम्मा, कौनो मंत्र वंत्र ना पढ़त रहन है। कहाँ गई रही हो, बता, बता। अरे अम्मा, अब काव बताई तुमसे, वही फरवरवा में गए रहन अपने। हुआँ काव गए रहो भतार काटो मोटकना? हमार बतिया तो पूरी सुनबू कि गरियावे लागत हो? हुआँ कोहड़ा लौकी सरपुतिया बोए ही कि ना बोए, एकर तो जनबे करत हो। लैलवा के छगड़िया आए के खात रही, वही के गए रहन हाँके। फालतू ही गरियावे लागत हो बूढ़ा तू, न जाना न सुना। ले तो गए रहे हुआँ, ललकी कहाँ गए? ललकी कहाँ? अरे बड़की जीजी, तोहरे सथवे हमहू तो गए रहन है, का कहे जाती है, हाँ? मोटकना, तोहरे सथवे ललकी गई रही, तो का तोहे मुँह बरिगा रहा, बताए नाई पाई हो कि ललकई हमरे साथे गए हैं? ललकनो भतार काटो, हाँ, हमरे साथे गए रही हो, यहाँ तो झूठ बोलत है ना। हे बड़की जीजी, तू तो झूठ बोलत है, हाँ? तू ही कहाँ गई रही छगड़िया हाँके फरवरवा में? तू तो झूठ बोली हो कि लैलवा के छगड़िया खात रही कोहड़ा लौकी। देखती है बहिनी, एक ललकी भतार काटी के कौन मेर दिमाग लगाईस। ओ हिरिया का करतिया मुँह घुमाई के मोटकना, मुँह जोर के फुसुर फुसुर। हे ललकी, देखती है बुढ़िया गुस्साती है, तू ना हमार बताऊ ना हम तोहार बताऊ, बात बराबर। ठीक है बड़की जीजी, ठीक है। बतलाई लियो, मुँह जोर के फुसुर फुसुर। बहुत फुसकी आवत है तोहका मोटकना। हे बूढ़ा, जब गरियावे खोए त हमई गरियाबू, जब कुछ कहे खोए त हमई कहबू। का हमही यही घरा में, हैं? ललका है दखिनहा है, वनहु का कहा करा। का करे हमहिन का कहा तू हरदम? अरे तुहिन का ना कहत ही, जौन ललकनो भतार काटवा है। तू तो बहिने आयो, ये 2 मिनट लेट आई है। मोटकी तो बहिने आई गए, तो कहाँ इतनी देर लगाए दी हो? हे मोर अम्मा, काहे के डांटत है? 2 मिनट लेटे तो होई गए ना। देखत है, का ललकई भतार काटी कैसे टपर टपर जबान चलावती है। देर के आई है भतार काटो, तो मुँह चलता है टपर टपर। हे अम्मा, का गुस्सा आती है हमें इतना, हैं? अब 2 मिनट लेटे तो आए, कौनो घे के गगरी तो झरक ना आई गए। देखा है ललकई के, कहाँ के बात कहाँ के लई जाती है। और हे बूढ़ा, तू तो कहाँ के बात कहाँ लई जाती है, 2 मिनट के बात ये जाए दिया। हम अगवा अगवा जल्दी जल्दी चली आए, और राही बाटे केहू मिल गया रहा हुए बतलाए लाग, लेट होइगा 2 मिनट। हाँ, देखत तो है बड़की जीजी इनके बूढ़ा के, फालतू शक करत ही है बूढ़ा। और राही बाटे केहू मिल गा, बतलाए लेहन, 2 मिनट लेटे होई गवा, कौनो तूफान तो आए नहीं गवा। जौनी जनी मेरे बूढ़ा तूफान फैलावती हैं। देखती है बहिनी, इनका दोनों मिला के। ले तू दोनों जनी आई गयो, कहाँ के दखिनाही? आई हो मोरी मैया, दखिनाही तो घरे रही है। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, दखिनाही तो घरे रही है। जा देख लिया, दोनों जनी कुल घरे मा, कहूँ वहाँ ना दखिनाही। पता ना कहाँ कुछ छिन्न होइ गए हैं घुघटा हो। गए होइहैं कहूँ बूढ़ा, कहा लाडली पतोहिया है ना, उनका तो छूट दे, या चाहे जवन करें, उनका थोड़ा बोलबू तू। मोटकना भतार काटो बोलत तो वही और कैसे बोली? का लाठी मारी तब है जनबू? के कहत है बूढ़ा तुहें लाठी मारे का? आए जौनी मेर घौघियानु गरियायो कि हम का बताई। और गरियाई है, हइये बड़की जिज्जी बूढ़ा, गरियावा का आदत ही है इनके। छोड़ा कुल बतिया, और कहाँ गए दखिनाही का पता लगावा। एह गर्मी में दिन भर ओका कामे मढ़ाए रहा तू बूढ़ा तू। यही ताई गए हुए कहूँ जीव बचाए के, बैठी पौड़ी हुए बेचारी। कम से कम छुट्टी तो पाए 2-3 घंटा तोहरे जंजाले से। अहे ललकी, जबान संभाल के बात कर, तोर ज्यादा जबान चलती है। और का ज्यादा चलती है जबान बूढ़ा? ठीक है तो कहती है ललकी, कौन गलत कहती है? जैसे गुस्सा लागत है तोहरे दुइनो जनी के ऊपर कि हम काव बताई। ये मन कहता है उठाई एक ठी डंडी दुइनो जनी के काटी। जौनी मेर तोहरे दुइनो जनी की जबान चलती है, मैं दुइनो जनी कौनो परवाह बा, चाहे जहाँ चली गई हुए। अहे बूढ़ा, कहाँ गई हुए? एका सोच के तू घबरा, हमें ना घबराए उबराए का है जानियो। यही से ना घबरावे कि हुई हुई है वे, एका हम जानता ही नहीं के वही पेड़े के तरे। देखती है बहिनी, ये सब जानती हैं दुइनो मिला, लेकिन बतौती ना है, हमका परेशान करे के ताई, यस यहाँ दुइनो मिला। अब जा तू ना है बूढ़ा, जाने तो गयो, हमरे गर्मी लागी है बहुत जोर, जा दुइनो जनी बलाई के लावा, हम चलता ही किंचा आराम करे। देखती है बहिनी, बड़ा बूढ़ा भतार काटे को जीव आए, हमरे सबका जीव थोड़ा आए, अपना जाती है आराम करे। जाए के हेर के लाओ, फुसुर फुसुर ना करा। जात ही बूढ़ा, हमें का रोबाती है। अरे आओ रे ललकी, कहूँ आओ। आवत ही बड़की जिज्जी। देखू बहिनी, इनका दुइनो जनी के, इनका दुइनो जनी के गांठ जोरी रहत है। देखती है बहिनी, इनका दखिनहा भतार काटो के, कौन मेर सोवती हैं। देखती है ललका, देख ले। अरे बड़की जिज्जी ठीक है कहती है, देखती है कौन मेर खर्राटा मारती है भतार काटो, लागत है महीना भर से जागी हैं। एनहु के जाती चार बात सुना गवा। बुढ़िया भतार काटी आराम करती है छाहे छाहे, इनकी जाती यही घामे में दौराई बुढ़िया हमका। हे दखिनाही, दखिनाही, हाँ नींद न पूरा हुए, जौन कुंभकर्ण का नींद होई गया है। देखती यहाँ ललका ना, यस गहरी नींद में सोवती हैं घुघटा है कि गोहराए असर नाय पड़ता है। सही कहती है बड़की जिज्जी, मैं तो यही मन कहता है बड़की जिज्जी, एका दखिनाही का ढकेल दी खटिया पर से, जौन गोहराए हवा नाय मिलता है घुघटा हो के। हे दखिनाही, दखिनाही, हे दखिनाही, दखिनाही। देखती है बड़की जिज्जी, हमार इहे मन कहता है इनका भतार काटो ढकेल दी खटिया पर से। सही कहती है ललकी, कब से गोहरावत गोहरावत दिमाग खराब होइ गया है। ला एक दाएं और गोहराए दी, उठिए तो उठिए नहीं, फिर ढकेल दिया हम। हे दखिनाही, दखिनाही, अरे कुंभकर्ण के नींद होइ गया है का? उठ जा तू महारानी। लागत है रतिया में भतार काटो पहरा देहे हैं। अब देहे न होइहैं ललका बहिनी, अब बिजुलिया रहबे ना करत, रतिया मसा काटत है, तो जागी होइहैं, तब सोवती हैं। एक दाएं हमहू गोहराई, जगिहे तो जगिहे, नहीं तो इनका भतार काटो हम ढकेल दिया बाप। दखिनाही, ओ दखिनाही, हे दखिनाही, दखिनाही। हरी मोरी मैया, का भवा दादा? हरी मोरी मैया, दखिनाही भतार काटी जवन हाथ मारिस, हमार हड्डी पसली सब तूरी डाइस भतार काटी, अखियो फोरी डाइस। अरे बड़की जिज्जी, का भवा दादा? तू खटियो पे बैठी रहे, हुआँ कैसे ठनक गयो? आई हो मोरी मैया, ई तो बड़की जिज्जी के चोटिया लाग गया है बहुत। अरे ललका बहिनी, बड़की जिज्जी कैसे निचवा भहराए परी है दादा, तो बहुत चटानी है। अरे मोरी मैया, अरे मारी डाइस हमका दखिनाही। अरे बड़की जिज्जी, हम तो सोवत रहन दादा, हम कहाँ मारेन तुमका? हे दखिनहा, तू ही मारे है बड़की जिज्जी का, ठीक है? तू ही इनका जगावत रही ही। मुड़ी उठाए के जवन मेर हाथ फेंक्यो कि बड़की जिज्जी नीचे न भहराए परी आए के। यस बेसुध सोवत हो तू। अरे ललका बहिनी, अरे राम दे, हम जानित नाय कब हाथवा लाग गवा। का करे आई रहू तू दुइनो जनी? हमका जगावे? उहे बुढ़िया जौन भतार काटी है, उहे भेजिस जा दखिनाही के हेरी लावा। यही के ताई आएन जगावे, नहीं हमरे कोनो गर्जी नाय रही, ठीक है? जगावे आएन वही के नतीजा है, देखत है, हाँ? बड़की जिज्जी का हाल कइ देहे, हाँ? अरे मोरी मैया, अरे ललका बहिनी, अरे उठाऊ तू आए के हमका। का देखत यहाँ दखिनहा? चल तू ना उठवावा बड़की जिज्जी का। उठा बड़की जिज्जी उठा, उठा बड़की जिज्जी उठा। अरे मोरी मैया, अरे ललका बहिनी, पकड़ के लई चल तू हमका, कुछु ना देखात है। अंधर कई दिहिस दखिनाही भतार काटी हमका। आ खड़े खड़े का देखत या घुघटावा, लइके चल तू ना, तुहिन केहे है ई हाल बड़की जिज्जी के। अरे नाही ललका बहिनी, ए घुघटाहो भतार काटो हमकरे लगे ना आवे। अबहीं एक्कै अँखिया फोरे हैं भतार काटो, नाही एक्कै अँखिया फोर देइहैं। अरे बहिनी, का इनके भतार काटो हम करे रहेन हैं, जगवाइन तो आएन हैं। अरे अरे बहिनी, एतना बेसुध भतरा काटी सोवत है, मारिस एक थप्पड़ बहिनी, निचवा आए के हम गिरेन। देखती है, घूटा हो। आवा हो ललका बहिनी। आवत ही बड़की जिज्जी। तो बड़की जिज्जी आइ गए। अरे ललका बहिनी, लइके चल तू हमका घरा का। चला बड़की जिज्जी चला। एका दखिनाही का कहि दिया हमसे दूर रहे, हमरे लगे नकचाए ना ई घुघटाही। सुनती है दखिनहा, अब बड़की जिज्जी के लगे आयु ना, बताइ दिया तही तुमका। चला बड़की जिज्जी चला, पकड़े ही। पकड़े रही हो ललका बहिनी, हमें कुछ देखात नाई ना। ठीक है बड़की जिज्जी, पकड़े ही, चला। आई हो मोरी मैया, कैसे हमसे ऐस गलती होइ गई, हम तो जनबे न भएन। एतनी निधरक सोवत रहेन दादा। कवन मेर थप्पड़ लाग गवा बड़की जिज्जी के, बड़की जिज्जी के ई हाल होइ गए। अब ऐस गलती ना करबै बहिनी, अब एतना निधरक नवै सोउबै जरि जाए। लेकिन वही के निहा दिया है बहिनी, सोउ मरबे काय। सोइ जाए तो पता ही नाहीं चलते कहाँ ही कहाँ नाहीं ना।